अरे बतिया का होइ गए? काहे हम्मे खींचत खींचत यहाँ लावत हयू? अपने बहिनिया से रखिया बन्हवाए लो और चल के हम्मे हमरे नैहरवा पहुँचाए आओ। अपने भैया के जात हई राखी बान्हे, अब वहीं रहि जाइब, अब यहाँ अइबे नहीं करिब। अरे बतिया का होइ गए कि आपन ससुरार छोड़ के नैहरवे में रहिबू? अँखिया के आन्हर हयो, देखेव नाही छोटकी के? पता ही नाही चलते कि उ हमार देवरान है। लागत है हमही ओकर देवरानी है, उ हमार जेठान है। अरे परिवार है, परिवार में उतना नोक झोंक होत रहत है, एकरे माने ना कि आपन ससुरार छोड़ के नैहरवा में चली जइबू। जहाँ परिवार में चार ठो मनई रहथिन, वहाँ तो खुटुर पुटुर लागे रही। अगर तनी तनी बतिया लइके सब अपने नैहरवे चली जइहें, तो परिवार कैसे संभरी? वैसन परिवार के हमें जरूरते नाय बा, जहाँ रात दिन करकराहट लाग रहा है। चाहे तो तू चल के हमें हमरे नैहरवा पहुँचाए आओ, और अगर ना जा सको तो हमही केहू बोलाए के अपने नैहरवा चली जात हई। अरे तू नैहरवा चली जइबू तो हम रहिब कैसे? हम जानत हई झगड़वा छोटकिए मचाइस है, लेकिन तनी हमरहू बारे में सोचो। अगर तू नैहरवा चली जइबू तो हमें बनाई खियाई के? काहे, बाय ना तोहार भयउआ? कहत है घरा कम्मा कुल अकेलवे उहे करत है। अरे उ कह दीस, तू ओकरे बतिया के बुरा मान गयू। काहे नाही बुरा मानिब? अबे तुहे ऐसे केउ कह दे, तुहे बुरा ना लागी? देखो सौ बात का एक बात, चाहे तो लई चल के हम्मे हमरे नैहरवा पहुँचाए आओ, और चाहे तो अपना माई से कह दो हमरे लोग के चूल्हा चौका अलगाए दें। अब हम एक में रहबे नाय करिब, बहुत बर्दाश्त के लिए, बर्दाश्त के बाहर होइ गए तब तुमसे ई बतिया कहत है।